अम्मा हो, ए अम्मा, अम्मा। का भइया, कहाँ से आफत विपत आइ के गिर्या? एक खुशी के बात बताई ना अम्मा, अपने मामा, मामी और मिंटू आवत हैं। अरे, तै तो बड़ी नीक खबर लाए, लेकिन एक बार हमार जियरा डेरवा दिहिस, कवनी आफत विपत या दौरा कहाँ से भागा, आफत आवत है। के आवत है? का कहता भइया? अरे बप्पा, हमरे मामा मामी हरे आवत हैं, नहीं के बात बतावत है। फिर आवत हैं वैसा लद्दी बद्दी लादे, उनके घर मा ठिकाना नाहीं ना, जब देखा यहीं उल्टी परत हैं। खबरदार, जब आज के बाद यस जबान पर निलाया। 3 महीना होइगा हमरे नैहरे से केहू झाँक नाय परत। तोहार बहिन बहनोई हर महीना हियाँ आके टपका रहत है, तब हमरे रिश्तेदारन के देखे तोहार आँख ही फूटत है, बर जात है, तोहार अंदर से करेजा भभक उठत है उनके नाव सुनते। अपने बहिन बहनोई के तो बहुत ज्यादा तोरे हुआ है। अरे वह 3 महीना मा ही एक बार आवत है, लेकिन हिसाब बराबर कइ जात है, ई बात कहत रहे। ई सब बकवास न कर, जा उनके खाए पिए के ताईं सामान लइके आवा, समझ में आया कि ना आया? समोसा, कोल्ड ड्रिंक सब लइके आया, बर्गर, चाउमीन। हमरे झारे चवन्नी नाइन जेब मा, कुल चुकि गा, एक पैसा नाइन ना, हम कहाँ से ले आई? हमरे किताए तोहरे आग लागत, बरि जात है, तोहरे कुछ रहबे ना करता, जौन है लूटा पर जात है, जाए के लइ आवा, नाहीं ठीक न होए। का करी जब नाई ना हमरे तो बतावा, जीव दइ दी, जान दइ दी, कूद के कुआं मर जाई। अपने भाई भौजाई ताईं तो मंगइबे करबे, चाहे हमका कर्जे लेके परे। वही हम बक्सी में कुछ रुपया धरे ही, जाओ हमसे देत ही, लइके सब सामान आवा। कल्हिया तो तू हमार तक का कसम खाइ गऊ कि एक रुपया नाइन, आज कहाँ से तोरे रुपयवा उतिराइ गए? उधिराइ गए तो उधिराइ गए, कहूँ से धरे होई। तो का हमार कसमिया झूठे खाए रहू? फालतू बकवास ना करा, जा लइके आवा, देत ही। अरे हे मिंटुआ के पापा, एक बात बतावा, अबहीं बच्ची के घरा, बिट्टी के घरा कतरी दूर है, हम तो चलत चलत हाँफ गए, एक ठे रिक्शा नाई के हा तू, तोहरे कंजूसी बज्जर परे, तू एक एक रुपया का जीव हटि लेहा। हे पापा, हमका कनिया ले ला, हम ना चली पउबे एको कदम मोर पापा। चुपचाप जौन है, पैदर पैदर चला। तब तो बहुत ठसक दिखाया है, कहे हियाँ अम्मा बाबू के लगे खेला, हम सब बुआ खियाँ से लौटे, तो हम तो बुआ खियाँ जाब, बहुत नथनगन। अब ऐसे चला। चुप रहा बेटवा, अब्बे अउबे पहुँचिन जाई थी, बस ऐसे धीरे धीरे चला, ये ना एक रुपया फूकी है इनके बज्जर परे। हे, कुछ खाए के ताईं लइ ला, अब्बे के जौन है कल्लुआ दौरे हुआ, काव देब्या? चला चुपचाप, एको रुपया न खर्च करबे, कौनो बहाना बनाइ देब। कल्लुआ साहब तो दिन भर खात रहत दुकानी से लाए लाए। हे देखा, हमार भैया भौजी आइ गए। अरे, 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 अरे। और या देखा, हमार भतीजवा मिंटुआ कस है। अरे दीदी, पूछा ना, कतरा दूर से तोहरे घरे आवत है, बहुत दूर है। हमार तो हालत खराब हो गया, कैसे कैसे परेशानी उठाए के आए हैं। लावा भेंट ले बहिनी, हम तो बतलाए के आगे भुलाए गए। भेंट इनके गउँवा वाले का कहिए कि ना इतना दिन बाद भौजाई आए, भेंटबो न भई। अरे आओ री भौजी, बहुत दिन बाद आई तू हमरे यहाँ, बड़ा रहिए भुलाई गए रहो। का करी बहिनी, ये कंजूसऊ कहूँ लइके अउबे जाबे ना करते, सुधियाई थी तो रोज कहूँ बिसराए ना आए ही। चला हटा बगल हो, रहिए में भेंटबू, घरे न ले चलबू, हुआँ न बैठबू। ला हमहू तोरे भौजी का भेंटी ले, नाहीं तो गउँवा वाले कहिहैं कि इतना दिन बाद आइस, तब ये जौन है सरहज का गले ना लगाए। खबरदार, फालतू बकवास ना कहा। केहू मेहरारू के जौन है मर्द का भेंटा थी, फालतू केहू के देखिए बस गिर परी हैं वहीं। मेहरारू देखते मान वहीं सरेंडर हो जात हैं। अरे जीजा पाए लागी, का हाल यह है जीजा? आइ गया? चला तू तो आवते जात रहत है, ठीक है, यहाँ खुश रहा, का हाल यह है? चला घरे चलत जा, का रहियन खड़ा है। जीजा नमस्ते, बहुत दूर घर है तोहार, चलत चलत पागल होइ गएन बस पर से जब से उतरेन। का पैदर आवत यहाँ का बस अड्डवा से? अरे दुनियन का तमाम ई रिक्शा चलत हैं, कंजूसी करे होए सार ना दिहे होए किरावा भाड़ा बचावे के मारा तोहरे सबका पैदल चलाए दिस। या फूल यस गुलाब यस मेहरारू, फूल यस लड़का, ऐसे पैदल लइके ये घामे में आवत हैं, इनके शर्म नाई है, एक एक रुपया जोड़ के ना जानी कहाँ ले जाए। अरे जीजा, कै कदम है, ई तो मेहरारू के जात तनिको चला फिरा ना चाहती, तब्बे तो दिन दूना रात चौगुना मोटाती हैं। अच्छा तो बैग उठाए ला, लइके चला भैया, थक गा हाँ, देखा अब हुईं धई दे हैं, उठाए ला, और एक लड़का का कनिया लइ ला, लइके चला। हाँ फुफ्फा, हमका कनिया लइ ले बुआ, हम ना चल पइबे एक्कौ कदम, बहुत मोर फुफ्फा गोड़ पिराए लागा। अपने बाप से तो ना रोया, हमहिन से काहे रोवत हा? बाप का कहि दा अपने कनिया लइ ले, बैग उठाए ले, हम केहू के नौकर ना लाग ही। यह तमीज देखा, घर आए रिश्तेदारन से यह बात करत है। चला आवे दा तोहरे का तब बताइबे। एहमा कौन तमीज के बात है? जौन सही है तौन कहत ही। कहूँ जीजा उठावत है बैग कि सार उठावत है, काहे तरह भर के लाद के लेके आए? हुआँ से रिक्शा ना कर सके, तरह थके कौन जरूरत रही? एक एक रुपया बचावत है सार। अरे हमार मामा आए, मामी आए, और मामा का हाल यह? पाए लागी, मामी पाए लागी। खुश रहा कल्लू, खुश रहा। का हाल है बेटवा? खुश रहा बेटवा, खुश रहा। का हाल है? पहले बतावा मामा, का खाए ताईं हमरे लइके आया है? का लाया है? समोसा लाया कि ना लाया? कोल्ड ड्रिंक लाया कि ना लाया? खाए का तो बेटवा कुछु ना लाए ही, बस यह है कि जौन है बसा से उतरेन, बस जुरते यहरिया चल परेन, दुकनिया कौनो खुली ना रही। ई काहे ना कहते कि जौन है पैसा बचाएन है, दुकनिया तो तमाम खुली रहत, हमरे गउँवा में दुकान खुली रहत, कस बात करते? ना जीजा, यस बात ही ना रही, एक्कै भई ने ओकरी ताईं बचइबे। कौनो बात ही ना मामा, हमरे गाँव में समोसा कोल्ड ड्रिंक के दुकान खुल गया, लाओ पैसवा द्या, हम लइके आवत ही, जब तक तू घरा चला। हे कल्लू, मारब ना एक हाथ उल्टी जाबे। घर मा अतना चाउमीन समोसा तोहार बप्पा लाए हैं, सब कुछ लाए हैं, चला। आए के केहू बेइज्जती ना, बैठे के ना, बाप पूत कहते हियाँ अकिल बतावत है रास्ता में खड़े खड़े। अइहे तोहार रिश्तेदार तो बतउबे। जब आइ गा हा सबके तो चलबे करत जा घरा तक, जौन हुए रूख सूख खा।